कहो, ये सभे गाहत गए, सबेरे से धान काटे, अबे तक देखी कितना कटा। कहो, सबेरे से सभे आई हत गया, सबेरे से सभे आई हत गया, यही कहो ये चार पूजे धान काटे हत गए, कौन मजूरी देब हम? ठीक दिहे है का? नाहीं तो ठीक है, कितना काटी नौ तू? मजूरी पे इतना ही काटब। तो ठीक है, दे दे, काटी नौबू। हाँ, ठीक है, दे दे, ठीक है, देख, देखा। चला, ठीक बा। अरे बाप रे बाप, कहो, ठिकवा देता ही मान तोहरे सभे केतना जांगर होई गए। और दोपहर तक कहो चार पूजा काटत गए, और ठीके दे दे, पूरा खेतवा एक ही घंटा में गिरा दीहू। हम तो तबे कहे रहे सेठ कि ठीके दे के देखा। हमार रोज यही उतना धान नाहीं कटत। संजोग रहा जो फालतू मजूरी के, बल्कि ठीके दे दे तो ठीक रहा। हाँ, तो हम कहे ना ठीके दे के देखा। चला, चला, तोहार सब मजूरी दे दी, हमार काम हो गया। चला, चला, मजदूरी ले ले जा अपन, अपन।